भैया, अइसे ना टारगेट वारगेट पूर होत नाहीं है। हाँ, ना है। और ब्रांच मैनेजर चिल्लात बहुत है। बहुत चिल्लात। तो बस कोई खेरौ ना कि इकट्ठे 10-12 लोन बाँट दीन जाए। हाँ। आज कौनो मनई खेरौ जो क्या मनई हुए 10-12 ठो। हाँ, कि तुरंते लोन। चलो, कौनो गाँव लंग चला जाए। हाँ, चलो। काका। हाँ। धान बहुत बढ़िया लाग है अबकी। अरे? और कौनो यस जुगाड़ लगाओ कि खाद आई जाए। हाँ, खाद बोवे के टाइम होइगा। हाँ, तो जुगाड़ तो लगावे पड़ी। हाँ, कुछ पैसा जुगाड़ लगाओ। हमरे लोग के किसानन में तो यही प्रॉब्लम पड़ जात है। अरे तो कि जब बोझ जोत देव तो हाली पैसा नहीं मिलत है। हाँ, लेकिन खदिया बहुत तेज दे। अब तेज दे या महंगा दे, डावक तो परबे करी काका, का बतावे। लेकिन बाढ़ आवत ही बहुत करियर। हाँ। अरे चाचा, नमस्ते। नमस्ते चाचा। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते साहब, नमस्ते। बढ़िया है। हम लोग चिंगम फाइनेंस से आए हैं। हाँ? चिंगम फाइनेंस। काका, ई का बोले? का? अरे, हम लोग लोन देते हैं। अच्छा, लोन वाले। हाँ। बैंक से जो लोन मिलता है। बड़े मौके पे आई जी हुआ। हाँ, तो आप लोग मिल गयो ठहिर। हाँ। अरे, हम लोग बोलत बतवात रहन खेती पाती के बारे में, खाद वाद डावे के बारे में। समस्या है हमरे लोग के पास भैया। हाँ, तो लइ लो आप लोग लोनवा। हाँ, लोन लीन जाई भैया। हाँ, काका लोन लइ लेव। दोनों जने ले आओ। हाँ। नहीं, हम तो न लेबे, काका ले हैं। काका, अच्छा, अच्छा। हाँ। काका जाने नहीं। हाँ? जैसे कहा थे कि लोन लइ लेव। हाँ। तो हम तो भाई नहीं जानत रहे, हम तो ले आए हैं। अच्छा। 10-12 किलो इकट्ठा है। और बाढ़ के टाइम है, और कहूँ बढ़िया आएगा, तो सब बर्बाद हो जाए, तो दो, तीन, चार बोरा इकट्ठे मोर काका लइ लियो लोन। हाँ? तीन चार बोरा इकट्ठे वही लइ लियो। लेकिन बात ये है कि बरसात बहुत है, बाढ़ बहुत करियर आवत थी, सोचित है कि बढ़िया खटक जाए तब ले। नहीं। अरे तो भैंसियन का खवइहो, बढ़िया में हम चौगुना दाम से लोन बिकाई। अरे हाँ, यह हवा। हाँ नी भैया? हाँ, हाँ। हाँ, हाँ। लोन चौगुना दाम से तो बिकाई। हाँ। कै बोरा तलुक लइ सकित है? बोरा? बोरा? अरे तब मैंने कहा था कि लोन लइ लेव। अरे एक जन पा एक्के पास होत है, बोरा कहाँ पास करा जाए? बात करो काका, अब हम ही ना। अरे बात का करी, जब कहीं तो नहीं सुनेव। हम तनी कम समझ पाई थे काका। अरे पढ़ा लिखा कम हन। काका के देखेन एक ठो आदमी खड़ा छाता लगाए तो हम जानेन कि गाँव बहुत हाँ, हाँ, काका के बड़ा आदमी है। पिए होए, पिए होए। हाँ। पिए होए। हाँ, तो काका कै जने हैं अरे हम घरा? तिरवार होई भैया। अरे घरा तो दो चार जने हैं, चार छह जने। हाँ। तो लोनवा लीन जाई? लोनवा लेबे तो रहेन। अब तोहरे फायदा है काका। हाँ। हाँ। अरे तब दुई बोरा उतार दियो, ललनवा कहिस तो। हाँ भैया। अरे भाई लोग, अरे सब यक्के मेरवा क हो ये गौवा में यहाँ। काका हम जाइत है, जब या लिए कोई तो या लो नंबर, फोन मिलाए लिहो हमें। अब बोरिया, दुई बोरिया लोन हम नाहीं बाँटित है। हाँ। हाँ। अरे नाही, कस्टमर से झड़का नाही जात है, इनका बढ़िया समझाया। अरे नाही काका, बैठित है, सुनो। हाँ। लोन लेके बहुत फायदा है। अच्छा। हाँ। तो ई कौन लोन, धोवा लोन, सफेद, काला लोन, कौन लोन का? अरे हाँ यार, लोन कौन सा समझाओ हमें लोग का। पागल कह दे हैं ये सब। नहीं भाई, देखो, हम लोग होई गाँव के मनई, ये का जब कायदे से समझाइयो तब तो हम लोग जान पाई। अरे तब मने बोरा कहाँ मिलत है काका? अभी तक कुल बोरा अच्छा, अच्छा। बोरा ना मिली तब। अरे तब बोरा तो के नोनवा ए काका, तो बताइए, ए काका, ओ काका, बोरा वही ना दे हैं। हाँ। ये ट्रैक्टर स्टार्ट करो, टरलिया ही भराए लाओ। ये तब, हाँ? टरलिया ही भराए लाओ। हाँ। और गाँव भर में बाँट दियो। हाँ। और बचाए तो डेहरी में हम ढकेल दियो। ये तो चलो, चलो, भराए लाई। हाँ, चलो। ना उतारो भाई। कहाँ उतारी? कहाँ तोहर गाड़ी वाड़ी निमक के रहता? अरे ट्रकवा कहाँ ठाड़ा है, लोनवा? ट्रक? हद होइगा, हद होइगा। ट्रक लइके आई थे जब लोन दे आई थे। ए भैया, हमहू गाँव के मनई हुए, अतरा चूतिया अरे चाचा, जानी था गाँव को तो हम ट्रक लिया। या देखो काका। या देखो कतरा जन का दिया गा है। ई पर्चा होए, लेहका भरिहो। ए, जानो नाहीं लल्लन। हाँ। अरे, कहूँ निमक को थैलिया मिलत तो है, वहाँ कहूँ लइ लीन होई। पगलुआए लीन भैया। हाँ? अरे, मनीमल के 20 रुपया थैली मिला था। हाँ। वहाँ लइके कोई चुटकी चुटकी बात हुई है। और सब धइले हैं। तो और सरकार फ्री दी। और का? कि जाओ बाँटो। हम चलो भैया, चलो रहा। चलो, चलो, जाओ काका, जय राम काका। हाँ, जय राम, जाओ, जाओ। हाँ, जाओ, जाओ भैया। काका, नंबरवा है, वही तो बतायो। नंबर अपन लइ जाओ। या पर टारगेटो नाहीं पूर भा यार। ऐसे ऐसे मनई मिल जात हैं। पागल कइ देत हैं। का बताए, हमार तो दिमाग चकरिया लागत है नौकरी छोड़े के परी। लागत है नौकरी छोड़े के परी। अब बताओ, हम लोन बाँटित है कि नोन बाँटित है? अब वो कहा था नोनवा, हमें नोनवा दे दो। चलो भैया, चलो, चलो, रिजाइन दीन जाए, नौकरी से ना कइ पावा जी। चलो, हाँ, हाँ। रोज रोज महीने हाँ। हूँ, हंसना सही।